और बीड़ी हम खोसे रहे, उ का होइगे? बीड़ी जौन बाबू मुँह लगाए पिए थे का? नाही, और कतौ से देखे पियत का? बाबू, बाबू। का भा रे? हम रोवत है। काहे बरे रोवत हा? पहले 10 रुपया देबे तबे बताऊ। 10 रुपया का करबे? पहले दे दो तू। ए, मारे यहाँ एकदम 10 रुपया, 10 रुपया। हाँ, ले पैसा। अब बताओ कथा बरे। हैं? बस हम यही बिना रोवत रहे। यही बिना रोवत रहा, हाँ? हाँ? एको दिन भे जौन आटे पैसा चाही, दिन भे पैसा चाही। हैं? का सबे का यह हाल यह है। हम नेनुआ और भिंडी बेच बेच जौन आटे करी, ये सबे 10-10 रुपया, 10-10 रुपया। एक जनी चली गई यहाँ नैहरे बैठी यहाँ। चली, टाइम हो गया है, अब हम तनी खेते बारी में कुछ काम कर लेई। ए लल्लू। का बा? हम एक चीज ले बाटे। का बाटे? हम तोका ना बताऊ। पहले तो बतावा का बाटे? हम ना देखाऊ, ले बाटे दिवाली के। दिखाओ का बाटे? अबे तू मांग ले बताओ। ना मांगब। या। कहाँ पाए एका? बाबू से हम पैसा मांगे 10 रुपये, हमका देहे हैं, गए लाए एका। फाड़ा फिर खावा जाए। ये फाड़ा जब, ये कहाँ फाटे हमका ना पता है। हम जानी थे मुला फाड़ दे। ला फाड़ा। हमहू खाब लेकिन। हाँ, चल ले है। हाँ। जब हमहू पैसे पाब तो तोहू खरीदब तो देबा। ठीक है। बाँट ले, बराबर बराबर बाँटा, खावा जे सब। हाँ, बराबर से बाँट दे। हाँ। एक तोहार, एक हमार, दुई तोहार, दुई हमार, तीन तोहार, तीन हमार, हिसाब बराबर है। बराबर है, बराबर है। मजा आ गया ना? हम ही मांगे बाबू से, तू ना मांगते ना? चलते भाई, हम बाबू से मांगब, तुम खियाओ, खरीद के लाओ तो। जा, हम जाते खेले। महू जाते। बाबू से पैसा मांगे। बाबू। का बा रे? 10 रुपये दे दे। का करबे 10 रुपया? बुआ मंगाए मीठी गोली खाई। हाँ, जा ना है भाई, बताओ। खड़ा यहीं बताई दे ना। चला जा सीधे। ठीक है जिन, अगर हम जेबी से चुरा ले तो हमका कुछ कहे जिन फिर। जेबी से चुरा ली है, एक जने के दे दिया तो। हाँ, तो उनका देते हमको ना। ले पकड़, जा चला जा, आया जिन हमू। एक ही ना चल सकत है, तू है यार। हम मारे चला तो पहचाने लागत है, ओकरे बाद अपने हाथ हुर देबे तू, हैं? बाबू 10 रुपये देहेन ना, वो देखत की जात रहे। तू 10 रुपये देहेन? हाँ, मांगे है। चला भाई, खावा जाए। हम तो जात रहे खाए। चल, चली पहले बाबू के लगे। का करे? हमहू मांगी। चला। चला, चली। बाबू। हाँ। बाबू मार से। अरे वाह बेटवा, वाह, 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 वाह। ये दिन के बहुत इंतजार रहा हमका, ये जान लिया। हमारा एकदम नाव रोशन कर दिया तू। वाह मेरे लाल, वाह, वाह। कै नंबर पाए यहाँ, कै नंबर, कौन विषय में? बाबू, हिंदी में 31। वाह भाई वाह, वाह। इंग्लिश में 24। वाह, वाह बेटा, वाह। इतिहास में 16। बस, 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 बस। इहे 16, 18, 20 और 24 पावे बिना तोहका हम मूरी, मरचा, नेनुआ, भिंडी बेच के हम इतनी फीस जमा कीन। जब कहा हमका ड्रेस चाही, कापी चाही, किताब चाही, पेन चाही, हम सब तोहका ला ला देत रहे हैं। और अब तू लाया है नंबर इहे? बाबू, हैं? पहले सुनबे तो। का सुनी, का सुनी बताऊ ब्या? हैं? मारे यहाँ एकदम नाम बेकार कर दिया तू हमार। हम का सोचे रहे कि मतलब गाँव में हमारे बहुत बढ़िया लड़के पढ़त हाँ? लेकिन सब मारा माटी मिला दिया, एकदम मारा लीप दिया। बाबू, बढ़िया। पहले हाँ। सुना तो। बताऊ ब्या? ई मार्कशीट हमार ना बा। तब के कया? ई तो तोहार आई। कहाँ का पाए रे? वही अलमरिया के रहा है निचवा की। कोने कोने, कोने कोने हेरत रहबू, हेरत रहबू कोने कोने। लग जा हियाँ से, भाग हियाँ से। बाबू, तू फेल रहे का ई हाई स्कूल? भाग जा बे, कई दिन ना। फेल रहा, पास रहा, हाँ, पूछे। चल भाग हियाँ से। बाबू। हाँ, तू का कहता है? एक बात कही? बतावा। बाबू, कितना मेड़वा काटत है तू? भाग जे नहीं भाई मेड़वा, भाई तोहका हम बताऊ। हाँ, यहाँ मेड़वा पूछे, करई दन धरई के मेड़वा पूछे, हाँ, यहाँ। यह सुआई के है यहाँ। हे अखिलेश। हट बे। उठ जा। हाँ बाबू। सुआई के है यहाँ। हैं? जा पानी लेके आओ तो। पिए वाला? नाहीं, शौचे वाला। तो बाबू ही चला जा बाथरूम में अपन शौचे वाला। पिए वाला कहत ही, घामे से आवत ही। बाबू, माँ बहुत गोड़ पिराता, थकाई लाग है, जाके ले लेते नहीं। का करत रहे जौन थकाई लाग गया है तोरे, गोड़ पिराता है? दिन में बहुत चला रहित ना हम। तू यार एकदम पागल है का? बाबू बताओ, इतना खेते में मेहनत कई तोका पालन पोषण इतना बड़ा कई देहेन। अब बताओ, उनका लौटानी शरीर होई है, तू एक लोटा यार पानी ना दे सकता है? कुछ तो इज्जत करा बाबू का। बाबू जाओ, इसे पानी पी ले, एक लोटा मग ले आए। अरे, चला जा, तू ही चला जा, लेता बा। हमरो गोड़ो पिराता है बाबू। अरे, तो तोहार सबे गोड़े पिराता है, हम जा भाग के लेके आओ, पैसा कौड़ी ले बरे तो दौड़ा उबे सबके जौन आटे, पैसा दे दे, पैसा दे दे, एक जने जाबे तो दूसरो जने बतौबे, वो पहुँच जइहे। हाँ, तो तू तो आया पानी बरे। अरे, तो पानी और कहाँ जाब हम पिए, दूसरे घरे जाई, आन के घरे, हैं? बाबू देखा ता कैसन बोलते हैं, हमको बहुत कहता है। जा लेके आओ पानी। जा तो बाबू, गरमाया जिन ज्यादा। गरमा के वहीं फिर तड़का देबे। अबे तू बैठी यहाँ, अबे तू बैठी यहाँ। ए, इन्हन से पानी मंगाए, अबे इन्हन करत कहाँ समझ में नहीं आवत, इतनी बेर होइ गए। देखिए कि बीड़ी न पी ले। अरे बीड़ी यहीं से का होइ गए हो? इन्हन से पूछी तो कहाँ है? यहीं से आवे वाली है। और तेज। का करता? हाँ बाबू, पानी निकालत है। पानी निकारता है? तेहमन से पानी निकरे? तो? टंकिया से का भला लेके रहा? टंकिया मेघा मुँह दे रहा ना हमें। मेघा मुँह दे रहा। और बीड़ी हम खोसे रहे, उ का होइ गे? बीड़ी, जो बाबू मुँह में लगाए पिए थे का? नाही, और कतौ से देखे है पियत का? अरे यार, मतलब, वहीं हम ना जानी थे। तो का होइ गे? वहीं खोसे रहे हम। बाबू का हम सब बीड़ी पी थी। तो का पिए थे? ये नहीं, कबो कभार गांजा भले पी लेते हैं। अरे? कहाँ पीत बे? वो दिन का मलत रहे, वो खड़े जो बैठ के। सुरती रहा वो। तो मतलब अब सुरती खाए लग गया? हाँ? नहीं बाबू, नहीं वो जो सुरती? वो नहीं, जो ना गया दिन काका, उन्हीं दिन कहन मल दे भैया दे। गया दिन के काका भियान कहा कि तू इनारम कूद जा, इनारम कूद जा बा। लेकिन बाबू, अब इनरवो ना रहा, तब तो सबके घरे नलका होइ गया। बकैती जिन क्या तू, ये नहीं के साथे तू बहबिंद होता हा। समझा? हाँ बाबू, कूद जाबे। कूद जाबे, कूद जाबे तू। बाबू, तो है, हम बीड़ी ना जानित, बीड़ी का होई। का होई गे? खोसे रहे, छनियम तो खोसे रहे। अब पानी मंगाए, हम कहे पानी लावे पी के, तो पी, तो 1 घंटा तू पानी लावे में हियाँ पाइप से पानी खींचता, पाइप से पानी निकरे। हाँ बाबू, लाइट नहीं ना तो का करी फिर? लाइट नहीं ना, नलका चलाए के लाई लेके रहा, हाँ? नलका का गड़वाया लाई ली? अरे, बकैतीन करे तू सबे जानत है और बाकी कुछ ना जानता। उ जौन कहा था गांजा पिए थे तू। बाबू, गाजर कहे ने, नहीं पूछे इनसे। का कहा? गांजा कहे बाबू, गांजा जौन इसे पिया जाता है। तो का बात झूठ बोलता तू? भुल्लुर बगिया में का करे जात है तू? बता, बता, वो ऐसे जाइत है। वैसे का करे जात है? जब हुआं जानत हा, हुआं वह तरह के मनई बैठत हैं, तो तू हुआं का करे जात है? वैसे मना कहा, खेले चला जाइत घूमे टहरे अपन। खेले जात है, खेलत खेलत हुआं गांजा पिए सीख ले हा। बाबू, गांजा उंजा ना पीत हम, सही में। और का झूठ बोलता हा? कहाँ पीत बे तू ज्यादा? तू ऐसे जिन बोला कर, हम बता देते हैं। कहाँ पीत हमको देखे तू? एक दिन हम दूर से देखे रहे, उनके मड़ई के ऊपर कहीं धुआं निकलत रहा है। बतावा। और रोटी पकावत रही हुआं। कहो, तू देखे है ध्यान से? बाबू कहते दूर से देखे, मड़ई के ऊपर के निकलत रहा धुआं। तो बिना देखे तू का गांजा और भुर्री बतावत हा? वो धुआं ना गांजा ही ऐसा लागत रहा है। गांजा ना, तहा मुहना ना लागत रहा एकदम धुआं ना ऐसा। या धुआं करिए होइए एकदम। भाग जा, जा, चला। कहाँ जाई? घरे तो आई अपने। काम धाम नाहीं न कुछ का, बस घरे बैठे के है कि औरो कुछ कामो देखबे तू सबे? हैं? काम हियाँ है, धाम बहुत दूरी है, धाम जाई? धाम, जब धाम जाए के होए, धाम न जाब्या। हाँ। जा हुआँ जौन तो का पहले भैंस लइ जा, ओका वो खेत खाली है। बेच आई? बेच नहीं, चरा आवा, चरा आवा, चरा आवा। तू चला बाबू, हम आवत ही तो। आवत नहीं। मारे यहाँ एकदम से किचाहिन कइ दे।